दीदी, हाली हाली से तैयार होइ जावा जाए, आ तैयार होइ के चला जाए अपने नैहर। हाँ, नहीं तो हियाँ आए के अतने दिन से, अतने दिन से काम धंधा करत करत जू कचवाई का जू दु चारिन दिन मा। अब चल तिलवा आई गई, तिलवा करे चली नैहरे। एक से एक त्योहार आवत रहत त हमार पंचन का बहाना बनि जात है। ए अम्मा, ए अम्मा, अरे बुआ से पूछ लियो, दादी से पूछ लियो पहिले, तब चलियो, हाँ, नहीं लठियाई दिन गयो, लठियाई। अरे चुप्पे रह दहिजरा का पूत, अरे तई नीक नीक सुबह सुबह बोलू, हैं? तोहू के लई चलबै नानी खिया, हुआँ मजे से रहिस बढ़िया, सुबेरे सुबेरे चाह पकौड़ी समोसा पार्ले जी बिस्कुट, हाँ, खाइस, दूध दही खाइस, हियाँ का धरा, हियाँ त कुछो हइयो नहीं, दूध दही घिउ खाए का माठा, हुआँ बढ़िया ताजा ताजा तो माई वारी बनइहैं, बढ़िया पियो, पी पी के मोटायो, हाँ। ये अम्मा पूछ लियो, पूछ लियो, नहीं पक्का दादी गुस्साई गई है। हाँ, बप्पा से पूछ लियो, बेटऊ से पूछे नहीं तो बच्चे तैयारी बनावे लागी है। देख रे चंपिया, हमरे से ज्यादा हमरे लड़िकवा कत्ता टेंशन मा लियात ही। अरे कुछु ना कहिहैं तो दादी बुआ, तिलवा आही, तिलवा करे जाइत है। मने अबे खिचड़ी करे गए ना, तिलवा करे जाइत है। नैहरे के तो त्योहार है बच्चा, दादी बुआ काहे कुछु कहिहैं। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई, नैहर का सुख चैन भैया बड़ा नीक लागई। हमार लागई नानी, तोहार लागई अम्मा, हमार लागई नानी, तोहार लागई अम्मा। नानी के सुख चैन मम्मा बड़ा नीक लागई, नानी के सुख चैन मम्मा बड़ा नीक लागई। हमार पंचन का गाना हमार लड़िकवो सीख गए रे दीदी। अरे काहे ना सीख जइहें, आखिर लड़िका कहि के आही। अरे दीदी, सबन का लई चला जाए कि खाली इन्हें दोनों टकलुआ मंगनुआ उनका लई चला जाए? नहीं अम्मा, हमका जरूर लई चले, हम जाबे नानी के यहाँ। अम्मा, हमहू जाबे नानी के, हमहू के लई चलियो। त का करिहे फिर, दु चार ठैयन कहिया छोड़ दीन जाए, उ बड़े बड़े यहाँ अपन सरकारी स्कूल में यहाँ नाव लिखा है, पढ़े जात ही नहीं तो उनके हर्जा होइ जाई। और इनका दोनों का चले दियो। हाँ रे दीदी, बैग वैग पैक कर लीन जाए। ए अम्मा, नवा नवा बुस्कट पहिनाई दिया हमेशा हमका, जौन है कि बनियाइन ना कच्छा मइया पहिनाई के रखत हू, टकलू पकलू बनाई के उघारी उघारी रखत हू है। और सबका कहवा करत है कमेंट मइया कि अपने लड़कन के यहाँ कपड़ा वपड़ा पहिनाई दीन कराओ। अरे का करे बच्चा, अपने हाथे पहिरा ओढ़े लाग के होई जाइए तो पहिरा ओढ़ा करे। हाँ, यहाँ मेहनती लागत है, यहाँ दिन भर कपड़ा लत्ता को पहिनावे। आठ आठ सही लड़िका पैदा करे हन, आठन का यहाँ कपड़े पहिनावत लगबे तो पूरा दिन ऐसा ना बीत जाई, मने हमका सुख ही ना मिली कौनो फिर तो। बताओ, हइये आठ ठे लड़िकन का यहाँ ये भी दिन भर लड़िकन का सजावा बजावा करत है, महतारी तो ऐसा ना रह जाई। हैं, अपन शौक का पूरा होई। चल रे दीदी, जौन अम्मा सड़ीवा दीस रहा खिचड़िन में चोराई के, वह पहिर लीन जाए, वह पहिर के चला जाए। आ मोटकी भौजी होरी जब पूछिहैं, तो कहि दीन जे हमार मनसवा लइ ले दिहिनी। आउ का, वह पहिर ओढ़ के चला जाए, वही का कौन हुआ कौ दिया खा है। आ चोराए के दीस रहा है अम्मा, चोराए के। चलो भी अम्मा, महू पंचन नीचे उतरिया ना, महू पंचन कहिया कपड़ा वपड़ा पहिना दिया, महू पंचन चली फिरी। चला, चला, पहिराई था बाबू, चला। का जानी कहाँ का कहाँ नानी होरी घुसारी हैं। अरे कहाँ गई रे नानी होरी? सुपनखा की नानी, तूना की दूना निखरिया, खाना पानी दइ दिया भाई। अरे अम्मा, काहे चोकारत हमारी? कहाँ गई तुम्हार भौजाई होरी, दूना की दूनो, चंपा चमेली होरी? अरे कहि दिया नानी उनसे खाना पीना लाए के दिए हैं, का जानी का करती घुसरी दूना की दूना। अबे तक का अम्मा तो खाना नहीं पाए, हम पूरे गाँव में घुमंडा मारि के आए गए ना, तो इनका खाना नहीं दीन। अब्बे देखो इनका ससुर इनका बताई था। बुआ देख हम तैयार होके आ गए बुआ। कहाँ का जात रे? कहाँ का जात तैयार होई के माँ बनियाने कच्छा पहिरी के? अरे बुआ, अब्बे पता चल जाई थोड़ी देर में। अब्बे सरपराई जा बुआ, सरपराई जा। कहाँ का जात रे अम्मा, ई सब कहाँ का जात हैं? कहूँ को भेजत का तोय? हम काहे के भेजबे रे कहूँ का? हम त कहूँ का ना भेजी थे। ई देखो आई गई अम्मा होरी, इन्हीं से पूछ लियो कहाँ जाई थे। कहाँ जातू नानी होरी, कहाँ जातू? बिना पूछे, बिना परमिशन लिए तैयार होई के चल दिए। कहाँ के तैयारी बनी गई? अरे सासू, अरे सासू भुलाई गई। अरे सासू अम्मा, अरे तिलावा है, तिलावा परसन अरसौ। तब जाबे ना तिलावा करे नैहरिए। का कहिस नानी होरी, हमरी अम्मा से परमिशन ली हवे, बिना परमिशन लिए। अब तिलावा करे कौन जरूरत? मने खिचड़ी नैहरे में करी जात कि तिलावा नैहरे में करी जात है? हैं? कैसे पूछ के, कैसे पूछ के? लगा अपनी अम्मा का फोन, लगा। तिलावा करे कौन नैहरे जात है? हमरी चाचा के बहुरिया होरी है, उन्हों पंचायत है, उन्हों पंचायत भौजी आई है, हैं? उ तो नहीं अपने मइके जाती, जौन एक एक लड़का के महतारी, तुम आठ आठ लड़का के महतारी होई के, पुरानी धुरानी होई के, नैहरे चली तिलावा करे, मने तमीज है कि नहीं तमीज सिखाई तुम्हारी अम्मा, अम्मा? देखो नंदरानी, ज्यादा चिल्लाओ ना, ज्यादा चीखाओ ना। हमरे पंचन के नैहरे में बनता बनत है, तिलावा हमरे पंचन के नैहरे में करे जात है। तुम्हारे गाँव में यह रीत नहीं, लेकिन हमरे गाँव में यह रीति है। देख भौजी, तोरे हमका नैहरे से मतलब नहीं, तो अपने ससुरे का रूल्स अपना, अपने ससुरे कइहाँ, तोरे ससुरे मइहाँ भौजी। ई भी तो नहीं हुआ कि तिलवा जौन है नैहरे में करे जाए, कहू से पूछ लियो, कहू से। एक बात बता, तोरी मोटकी भौजी होरी, तोरी छोटकी मंझली होरी, वो पंचे जाती तिलवा करे नैहरे, पहले ई बता हमका। नहीं, वे तो नहीं जाती हैं। अब उनके पंचे के नैहरे में ना चलत होई, तब वे पंचे नहीं जाती हैं। लेकिन हमें नैहरे में यहाँ जतनी बिटिया रहती, हमें नैहरे की ससुरे जाती, वही सब लौट के, सब लौट के तिलवन के दिन अउती हैं अपने नैहरे। कहूँ जाए का नहीं नानी होरी, चुपचाप हियाँ बैठी जा शांति से। हमारे हियाँ नहीं, ये भी नहीं चला कि तिलवा करा जाए, खिचड़ी करा जाए। अम्मा देख, हम तैसे कही तरह ना बुआ से दादी से पूछे ना पहले तो चल, बिना पूछे जाके चल रही थी। ए बुआ, ए बुआ, जाए दिया ना, अब तो तैयार हो गए ना, पंचे जाए दिया ना बुआ। हम कह दी ना सजने, हियाँ बैठ जा, चुप्पे शांति से बैठ जा, टकलू हर तुमहू पंचे। कहूँ का जाए का नहीं, अब खिचड़ी करे नानी होरी गई रहा, 15 दिन हुआँ रही, वही के बाद अउबा भाई 4 दिन हियाँ रह के फिर चल दीन तिलवा करे। ए दीदी, ए दीदी, एक बात ना सुन, चल, चल, चल दीदी, चला जाए। हे नाई अम्मा, ये नाई अम्मा, ऐसे ना चलो अम्मा, अम्मा ऐसे ना चलो, नहीं अपन बुआ दादी मारे लगी हैं फालतू में यहाँ जबरियन, जबरियन ना चलो ये अम्मा। ये टकलवा, चला कोई मैं साथे चल देना है, वही तोहू के ना ले जावे, हाँ? चला कोई चल दे फटाफट, आंसू ना बा, इनकी कहक सुना का नहीं, चल, चल, हमारे साथे देखित को रोके ले आत। अपने अपने भतारन से पूछन, इनसे पूछा जाए कौनो जरूरत नहीं, कमाई अपने भतारन के खाई, इनके नहीं खाई। चल रे, चल दीदी, चला जाए। अरे सीधी देवी, लइके आ, लइके आ, डंडा लइके आ, डंडा लइके आ, इनका हम बताई अच्छन से। हे नाई अम्मा, हम ना जाबे, हम ना जाबे, लड़ी भिड़ी के हम ना जाबे, और दई तू पंचे लड़ी भिड़ी के जातू, बिना लड़े भिड़े जातू नहीं ना कब्बो। राजी खुशी, राजी खुशी से चले के चलो, नहीं हम ना जाबे नानी खिया। अना तुमका पंचन का जा दिया भाई अम्मा, हम बताई तो नहीं मारे लगी भाई दादी बुआ। मारे लगी तो हमारे हाथ है, मार के दिखावई। का करी अम्मा, का करी? भैया का फोन लगाई, इनका अच्छे से लठियावे दूनन की दूनन का यहाँ। पूछिन उछिन ना होइए, खाली हमसे पंचे से यहाँ झूठ बोलती, झूठी। लगा नहीं ले तो अपने भैया का यहाँ, कहीं लगा के देखो, अपने भैया से यहाँ का लगा के देखो, पूछे ना उनसे। ये अम्मा, हम जानी तुम झूठी बोलते, तुम पप्पा से पूछे नहीं, चल दिया बिना पूछे जाचे, हम जानी थे अम्मा वो। यह टकलुआ तो और मरा जात है, ई टकलुआ, टकलुआ जरूर पोल खोल दिया था, ई नहीं शांति से मुंह बंद करके खड़ा रहा है। बस हियाँ से एक बार निखारा दिया, फिर हुआँ आवे का नावे ना ले अब 6 महीना। ले अरे अम्मा फोन लिया तो बात कर भैया से। हला, हला। हरिया बेटवा बच्चा, ई बता, ई बता अपने अपनी मेहरिन कहिया तो जाए का नहीं, हरिया परमिशन दी है का, बता पहले। हरिया नाही अम्मा को कही सी, हम मेहरिन कहिया परमिशन नहीं दीना। कहाँ का जाती नैहरे, कैसे जाती? अब बहिना तो आई 4 दिन भाई खिचड़ी करके आए बहिना, इसे कैसे चल दिहिन? का है दोनों की दोनों, दोनों की दोनों तो मेहरी दोनों, दोनों जाए रही तैयार होई के कही रही कि हम अपने अपने भतारन से पूछ लीना। अब बस तो इतना बता रही, अब बता का करिए निका हम। एक काम कर अम्मा, उठा लाठी, उठा लाठी, इनका दोनों कहिया वही ठउआ अच्छे से मार, अच्छे से मार। 4 दिन भाई खिचड़ी करके आई, अब फिर वही की बात चल दिन, कस के मार डंडन से। अब बहिनीवा का झुटाई दे। बस, बस भैया, तो कही दी है ना, अब इनका देख, अब इनका कौनो मजा चिखाई। का कही से मरिया भैया, का कही सी? नानी वाली झूठ बोलती भैया, कही से उठा लाठी और कस के इनका डंडिया डार। देख लिया अम्मा, हम कान ना तुम झूठ बोलते हो, हम पहले कही दी ना झूठ बोलते हो। अरे बाप रे बाप, दीदी हो, ए दीदी, भीतरे का भाज के चल रही, दूना की दूना बहन मरी है। चल, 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 दीदी हो, चल, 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 चल। नहीं, अरे जग दीदी, कैंसिल कर, कैंसिल कर, नहीं ता बहिन है। मनसवा, मनसवा आई जई है बहिन, हाँ, मनसवा आई जई है, रास्ता घेर लिया, जाए ना दिया है। अब मनसवन तक का बात पहुँची गए, फटाफट भीतरे चल, साड़ी वाड़ी चेंज कर चले। बता, बता, का करा जाए तुम्हें बच्चे के साथ है? भैया से पूछा, फोन लगा के भैया कहीं नहीं झूठ बोलती। अब बता, मार दिया जाए, तुझे छोड़ दिया जाए। अरे बोल भौजी, तुम दोनों के संग क्या किया जाए? अरे नहीं बुआ, छोड़ दिया जाए, हमरी अम्मा का छोड़ दिया जाए, छोड़ दिया जाए, हमरी अम्मा का छोड़ दिया जाए। भाग गई, भाग गई दूना की दूना, नहीं अब बहिन बताई, अब बहिन लठियाए देता अच्छे से। डेराए गई, डेराए गई दूना की दूना, जैसन फोन करा गवा। तो वहू टकलू होर, चुप्पे चाप बैठ जाओ, नानी खिया ज्यादा लता ना लागे कहू का। जैसे लागत नानी खिया के खाना मिलत, यहाँ खाना नहीं मिलत, दादी खाना नहीं देते। अरे नहीं दादी बुआ, हम तो मना करे नहीं अम्मा का कि ना जाओ, ना जाओ, ना जाओ। अम्मा मन बनी में दुई जने जबरियन तैयार होई गई। बहिन पाई जाती अच्छे से प्रसाद, भीतरे का ना जाती तो।